काहे रुक गई हो दखिनहा, हम लगाइत है घसिया बालो ई। अरे तनिक सुताई अबै दियो। हाँ, मनई ना जनती है। देखत हो, यतने कहि दिहन लाग मरचा। अब्बे अगर हम लगाइत और ये घास बलती तो हम इन्हें ना यतना जल दबाइत। हम तो सोचित दादा संथाई लेवे दियो। कहै दियो, ये कुछ नाहीं सोचे वाली हुआ। काव जानत हियो, तू कहबू सबसे तो हमहू कहब। कहती हूँ नहीं, देखात है सबके कि सही बात है, तना कुल बालिस बेचारी तो तनिक भर सुहताई ले, आराम कइले। तो उहे सुतारे ना यन्हा कहे के चाही कि आराम कइली। अरे, यनसे अगर जो प्यार से कहि देती, तब देखते हो बस अब है। हाँ, हाँ, हमरे कुकुर काटे बा कि ये नीक से कहती हो, यन्हा हम सुताए ना दीत। ठीक है दादा, अच्छा नीक से कहत हई। हे जेठानी, तनी सुताए लेवे देई, बालत बालत घसिया करिहैया पिराए लाग, तनी नियवर होइ जाए। हाँ तो ठीक है, सुताई लो। यही नाते कहा है जेठानी कि नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागई। ई तो हइये है। उहे थोरे कौर रहि गा है, अब्बे लगाए दियो, हाली हाली एक्के हुड़ुम्मा मा खींच के बाल देबे। और सुनो, कुछ झउवा मा भर दियो और कुछ वही बोरवा मा उल्टी के, फिर चलब घरियन धई आइब दुनो जनी। हाँ, हाँ जेठानी। है दखिनहा, अरे एक ठो चीजी में हमार जीव लाग है जानियो, तब हम जल्दी आन है, तुहें बतावत नाई रहन। कवन बात हुआ? केहू से कहो ना तो कही। अरे जाओ जेठानी, एक थरिया खाई ले और पची जा, बात ना पचाए, केहू से नाई कहब, तू बताओ तो। तब बताई? हाँ, हाँ, बताओ, केहू से नाई कहब, डराव ना। अरे अपने छोटको नंदिया या शायद केहू से फोने पर लाग ही जानियो। आहि रे दादा, खानदानी ननदिये कुल ऐसे ही का? अबहीं वन्हन बिचवा दतुला बहिनी पकड़ गई है रॉन्ग नंबर वाले से ददई। गजब परी जाए दादा, यह घर के बिटियन के इज्जत आबरू है, ख्याल नाई है हो जेठानी। कैसे जानी पायो, कैसे थावा लगायो, केहू कहत रहा का? अरे गए रहन घरा बाहर के कूड़ा करकट फेंके, तो देखे नी जौन खोड़हरिया कलंगिया है नाई पौआ, जोड़ा है ईंटवा के, वही पर सुन्नर बैठी के, और 10 रोज से लागी हई। ढेर दिन के बाद तो नाई हुए, लेकिन यहरिया 10 रोज से फोन पर लागी ही केहू लगे। और मर्द तो दादा उनके नाई हुआ, मर्दे लगे तना नाई के बतुआई है, ना केहू के मर्द इतना सत्यार रही है। अरे जेठानी, तब्बे कूची पीटी जात ही ससुरे माये। तो काहे कहत रहे हो हमार जियरा वहीं लाग है? यही जुनिया बतुआली का? यह टाइमिया हुए? तो चलित हमहू सुनित। हाँ, हाँ, यह टाइमिया हुए। तब तो जल्दी आन रहन। या तब रहे दे जेठानी, अब बाद में आई के इतना बाली लिहा जाई। अच्छा, और जब तो बूढ़ा उढ़ा पूछे लगिहैं तब कि अबहीं नाई बाली भयू? अरे जेठानी, कहि दिया जाई, बहरे लाग गरहा, चली गरहा निपटाए। तब चलो, अब्बे देखियो चाहे दूध के दूध, पानी के पानी होइ जाई। अहोई दादा, मने बताओ, कुंवार बिटियन के तो समझ होत है, ब्याहल थोहल हुआ तब ई दशा है। हाँ, पटक दिहन घसिया। आओ चली झट से। चलो, चलो, हम तो चलते हैं। हे जेठानी, जैसे बूढ़ा है वरिया आवत ही। अब बूढ़ा का निहरबू तो टाइम निकल जाई, अब बतुआए हुई हैं। चलो अच्छा, आ जइहें बूढ़ा तो चुपाई मारे ही बैठी हैं और का। हे, आ चली गई, चली गई। कहियो रोज से बूढ़ा कहत रही कि हमरे मुड़े में ढीलो पड़ गा है। चली गई भैया ललका जीजी, बड़की जीजी खियारे। हमरे लोग का जान गई घास काटत बालत ही। आओ हो दखिनहा, का करे लागी हो? अरे आई था हो जेठानी, अरे वह बूढ़ा ताड़ा लाग रहन, गई घूमी गई। हेलो, हेलो, अच्छा, या फोनवा धरी था ना, नाहीं तो जानत हो, हमरे चर चर छच्छा भौजी लोग हई, अब क्यों न क्यों यार जरूर अइहें भूसा पाती निकारे। अरे जानत हो, अब तो घरा वरा बहार के कुड़वा करकटवा यही वरिया परक गई फेंके आवत ही। अरे जेठानी फुरे हो, सही कहे रह्यू दादा, कहत ही कि कुड़वा करकटवा सैतिया यही वरिया फेंके आवत ही। हाँ तो देखो, कहे नाहीं रहन। तनिक तू और आगे बढ़ो, हमहू नीक से खड़ी होइ जाई और चुपाई मार के सुनो पूरी बात। अब का सुना जाई, देर होई गे, धरवावत ही फोन। आधा बतिया तो देवलिया के पिछवे से सुन लिया रहन हम। कहत ही अब धरो, नाहीं तो हमरे चर चर छच्छा भौजाई यही ओर आए परिहैं। अरे अच्छा, कुछ तो सुन लियो। हे हाँ। अच्छा सुनो, धरे से पहिले ई बताओ, हयो कहाँ? आय, का कहो? तनिक भर छपरवा पर चढ़ जाई तो देखाए परबो? मछरी मारत हो? का करे जड़वा मा मछरी वछरी मारत हो, पनिया ठंडा होत है। हे आ जेठानी, मछरी मारे न पटाए ही। वही लायक है यही। का भाई, मछरी का धंधा करत हो? आ कुछ हुआ तौ का, कहूँ भीख थोड़ो ना मांगत हो। मछरिया का धंधा कइके परिवार जियालो नीका है। तो गड़हवा अपने हुआ खरीदे हो कि ऐसे लिया हो या राया के रायप? अच्छा, केहू से गड़हवा खरीद के मछरी ना आए हो, हाँ? बेच ले जात हो, बढ़िया पैसा पाए जालो। तब तो बढ़िया है। का कहत हो? फोन रिचार्ज करइबो हमार? तो कराइ दियो 10 साल के संती। आय रे दादा, 10 साल का संती फोन रिचार्ज होई जेठानी। अरे हमरो लोग का करवाइ देती तो। हम तो कही था ना जेठानी कि बहु रंगे हाथे पकड़ लियो अन्ना और दबाव बनाओ और डरवाओ, कह दो हमरो लोग का फोन 10-10 साल का रिचार्ज कराओ, नाहीं घर मा हल्ला कइ दिया। यह आइडिया सही बा। और रोज रोज सुने आवा जाए तो कौनो फायदा नाहीं मिली। वह तो कही था। सुनवी, हम बाऊ तुहसे बियाह करब। भलाई से भा है, हम दूसर करब, अन्हे तिलाक देबे। ओ देखो, अरे छोटके नंदोई का तिलाक दई का दूसर करिहैं। वह गुलछर्रा उड़ावत है हर वहर तो हम ना उड़ाई, वह दूसर करें तो हम ना करी। हरदइया धमकी दियाला हम, तो हमहू अन्हे धमकी दई दिया बाटी और दुल्हा क अपने फोन सोन नाय उठाइत है कई रोज से। अच्छा जात हो हला गढ़वा म, तो ठीक है, हलाओ हलाओ और मोबाइल धई दिहो कहूँ ओस्तारे जगही, नाहीं तो पानी में बुड़ जाई, तो कैसे बतुआब? अरे रहाई दे, बिहान कराई दियो रिचार्ज, रिचार्ज के कोनो इतना उ नाई है। का कहो? फोन पे करबो? पैसा केतना बताई दी? ई का हो जेठानी, का कहे फोन पे? अरे फोन पे नाहीं जान पावत हो, दुल्हा हमरे बम्बई से ती हमरे फोनवा में पैसा डारल है, ओका कह जात है फोन पे। तो चलो फोन पे ही करा लिया जाए, ये डर के मारे कुल करवाइया जाए, देख लियो। तो ठीक तो है, फोन पे ही करवा लियो। तो कह दियो 60-70 हजार। हाय रे दादा, लागत है दिना भरे में एक ट्रक मछरी मारत है का? बताओ, इतना 10-20 हजार नहीं, 60-70 हजार। अरे जेठानी, 60-70 हजार जो हमरे लोग के फोनवा में आ जाई ना, तो मुजक्का हो जावा जाई हो। तब और का, और जिंदगी भर फोने पर बात करवावे करती, इन्हें ले ले यहीं आवा जाई। अब आ गो, फोने बात करे करती लावे पैबू, भाग जाइए लइके वका। देखत नाई हो बियाह तक बात आए के कहती उन्हें तिलाक दे के तू से कर। हे हाँ हो। तब वह कही थे कि यही लागे दबाव बनाए के फोन पे या करवाई लियो और मोबाइलियो रिचार्ज करवाई लियो। हाँ, और कह दिया जाए जो तो नाई करवाइबू तो तार भंडा फोर कह दिया। वह तो। का भाई, धरत हो? पैसवा कहा तो कब डार दियब? अरे पैसवा परसों नरसों भर मा डार दियो। फोनवा भलू के रिचार्ज कई दियो बिहान परम। का भाई? अच्छा धरी था, धरी था, काज ना करो हमरे नाते। गाना सुनबो? गाई के सुनाई? अब ये कुल करबो, सुन ली सब है। केहू ढुकारी उकारी अगर लागत होई, केहू नाई सुनी, कौनो बहाना मार दियब। अच्छा तो गाई था सुनो। अरे कहला कि रेडी रखो पीस कई मसाला हो। हमरे घर मा हमरे एक ठो भतीज बहू हई, वही गनवा बड़ा बढ़िया गावेली, वही से सीखे हई। लुंगी पहिन के उतौ भुअरा भुअरा जाला हो। सुनत हो? तब ठीक है जब सुनत हो। हे खूब मटकाई के कमरा पतरी, खूब मटकाई के कमरा पतरी, हे जाने मन मारला, हे जनऊ मारला गड़हिया में गिरैया मछरी। अच्छा रखी था अब, ठीक है, ठीक है, अच्छा काटो। हाँ, हाँ, फिर आइब बतुआए, काहे नहीं अइबे? ओके, बाय, बाय। अरे दखिना, कहो, कहो दखिना, कहो नहीं, बकूतरी के कूद के वही भाग जाए, कहो नहीं मिली। हे, हे, ओके, बाय, बाय। तनी के हरिया ताको। ई तो जैसा दखिना भौजी। हाय रे दादा, कहूँ पकड़ी तो ना उठे ना, अब हम का करी? कैसे झल्लत रही फोनवा पहिया हो? अरे हमरे सखी अखी रही। हे, हे छोटको नंदियो, ई कुल तोहार बहाना नाई चली, सुनन तोहार पूरी बात। हाय रे बाप, अब का करी, कवन बहाना मारी? ऐसन है ना, अब कहे और कहावे और बहाना मारे का जरूरत नाई है। तोहार पूरी बात हम हो दखिनहा सुन लिहन। हमरे लोग का फोन रिचार्ज कराओ 10 साल के और 60-60, 70-70 हजार हमरे दखिनहा के खाता मा फोन पे कराओ, जौने से बतुआत रहू। अरे जाओ भौजी लोग, मने कैसे बतुआत रहन निहाई थिउ। हमार सखी रही अपने मर्दे का दुखड़ा गावत रही। ओनहु का मरद नाई नीक मिला है। अच्छा तू बड़ी होशियार हुई, जेका मरद ना मिले त ऐसे दुखड़ा गावत है। हाँ कि अपन कौनो रास्ता निकारत है। तो जान लो भौजी, रस्ते निकारत रहन। जब हमार मर्द हमें नाई मानत मोहात है, कौनो जरूरी है कि हम उन्हीं के लगे अब रही? हम नाई अब उनसे कौनो रिश्ता राखब, हम उनसे तलाक लेबै। तोहसे तो 100 गुना नीक दतुला बहिनी रही। रॉन्ग नंबर वाले से फंसी रही और तवन वह छोड़ छाड़ अपने मर्द के साथे हई, तोहरे घर तिलाक उलाक ना लेथी। भौजी देखो, दतुला दीदी घत सबका नसीब नाय हो जाए, उन्हें जीजा मोहानत है, मोहात है। और कुल मिलाए के रॉन्ग नंबरवा वाला जीजे रहे दीदी लगा लगावे रोज रॉन्ग नंबर वाला बन के। और ये रॉन्ग नंबर वंबर वाला नाई हुए, इनसे हमार अपना जमाए लाग गए रहन बजारे, वहीं भेंट भय रहा। और भौजी लोग केहू से कुछ कहे सुने ना जाए, जौन कहो तौन कह दी। तो ठीक है, 60-60, 70-70 हजार दोनों जनी खाता में पैसा, वह जौन फोन पे या बोले, तोहार करावत हो तो कह दो हमरो लोग के करावे, नहीं भंडा फोर कह दिया। हाँ, और साथों साथ मोबाइल रिचार्ज 10 साल का। हाय रे दादा भौजी, इतना लम्बा हम नाई जाब का, जात के गढ़ई सढ़ई में मछरी वछरी मारत है, इतना नाई कमाए पावत है यहाँ। मछरी वछरी पालत है, गड़हा खरीदे हैं बेचारू। बेचारू बेचारू करत ही भौजैया, नहीं बेचारी देखात ही तू, हैं? हम भौजी चाहे जौन हुआ, फोन चाहे रिचार्ज करवाई दी 10-10 साल के दोनों जनी के, हम बाऊ फोन पे पैसा वैसा नाई डरवाए तोहरे लोग मा, और ना उनके इतना है ये है। ए जेठानी, तब चलो सबसे कह दिया जाए। जाती हूँ नहीं, जाओ उखरवाए लिहो। ऐसा नाई मनिहैं न घिर्रावत लाई चलो। अब अच्छे कचर के धुन लियो यहीं, तब लाई के चलो। कि जौने बूढ़ा जाने कि कोनो गलती करे होइहैं, तबे नंदी के ऊपर हाथ इनके लोग उठाई हैं। हे हाँ हो, सही कहू, केस बनाए के लाई चलो, केस, केस बना रही तो ठीक रही। लाओ जेठानी, झोंको ऐसा न हमरे ऊपर। अरे बाप, अरे भौजी, बरवा काहे जोरे इतना हिंचत हो, पिछवा खड़ी होई का? और न फोनवा पे या कराओ। झोंकतियो ना जेठानी, का ताकत हो? झोंक दे, धुधुनिया फुफुनिया फूट जाए ना कहे। कह दखिनहा मने बौराहा बौरानी हो, तू झोंक दियबे तो तोहरे ऊपर गिरे हैं तो तू बजड़ी जाबू, चोटाई जाबू। तू हटो तब झोंकिए ना हम। हे हाँ, भुलाई गए रहन। अरे बपई माई रे दादा रे, चोटवाई दे। हे जेठानी, अरे अब उतर के घिर्रा के लाई चलो कि वहीं रहबू? चलो, पकड़ो हाथ गोड़ घिर्राओ, का करे खाए? बड़ी मनबढ़ बनत रही है। आ दादा, गफटा ऐसा हई, ये घिर्राई के लई जाए मिलियन है। अरे भौजैया कलिनिया लुआग। जानत रही हम ही खिलाड़ी है। अरे अम्मा, रुक जा, रुक जा, हिला ना, हिला ना, हे देख रे दादा, दुई मिला जोड़वे लड़त रहे तर के ऊपर। अरे अम्मा, अरे दादा, हिलायो ना, सही बात है, देखो दादा, लिखियो दुनिया भर परी ही। जैसा मुड़वा में बजगुरिया लसी ही लिखिए उज्जर उज्जर, एक तो उज्जर उज्जर बार, दूसरे उज्जर उज्जर लिख। हाँ, सुखे नाई इतना खजुआत रहा। अरे दादा, बिना चोरे के चोरी नाई होत। कई रोज से सोचत रहन, वसे दखिनहिया से सोचत रहन हरवाइब। खुटुक्की बड़ा बढ़िया मारेली, लेकिन तो दुरवे सेती देखेन अपने जेठनिया के सथवा घास बालत रही तो लौटियान, तो कहन लाव चली तन्हरे दोनों से हरवाइली। हाँ, सब तैयार रही था हमरे लोग करे। फंसाए ही करी, अरे आज ये। आय अम्मा, तुहैं एतना एतना करुक तेल दादा नाई छोपे के चाही। हाँ, सही कहा थी ललकी। एक एक पसर तेल कच्चा कच्चा वही तरुआ पर धई के ठोंकैलू बूढ़ा, तब्बे ढेर ढेर परत है ढिलौए। आ चुप रहो रे, तोरे तब औरौ। बुढ़ौती में यहाँ आँखी से नाई देखात तो एक एक परी करुक तेल छोपे के चाही। हमरे लोग का माई वाई रहा आजी वाजी पुराने जमाना में, एक ठो पहले चलत रहा परी, वही परियवा लेके तेलवा नाप लिया, एक परी तेल कचा का रोज मुड़े पे ठोंका। हमरे लोग के जमाना में सेई चलत रहा, परी चलत रहा, माना चलत रहा। ई कुल का हुआ? अरे गोल का छोट का मनवा रहा एक पौआ का, और सेइया रहा 1 किलो का, और परियवा रहत रहा 100 ग्राम आराम का, ऐसे वही परी से तेल उल्द उल्द तरकारी वरकारी छौंका जाए। ए अम्मा, ई पैसवा का गजियावा का करे अगवा धरे बैठी है? आ तोरे ढीलो हेरो, अजिया गजिया के पैसा ना पूछो। कोहे अम्मा, हेरा करी थे सुना करब, बताए कोनो उहे जाई, अरे मांगत नाई है हमरे लोग। अरे वही में से गिनी का है, थोरे का पछुआहिया के मर्दे का देखा, थोरे का कोयली के मर्दे का देखा, ढिलभरी उलभरी वंधन का आवे वाला हवा बाय, तनिक रुपया पैसा दे दिए। तो का भाई अम्मा, दे दियो, देख चाहबे करी। हिलायो ना अम्मा, हिलायो ना। अरे दादा, हम्मे तो ददई जोड़वे जोड़वा ढीलो मिलत है अम्मा तोहरे मुड़े मा। मार कचर कचर वहीं। अरे पातर पातर पियवा हमारे, खाए सखी पातर रुचि हो। हाँ, पातर पातर तोर पियवा है, बड़ा बढ़िया गाय रे। अरे अम्मा, जब से सुनन कई दाई हम ही दिना भर हम गाई थे, बड़ा बढ़िया जिज्जी गाय रही एक रोजिया, जौने दिना बनाए रही हथपोइया रोटिया यो सगवा। अरे सुन के खूब मिठान खानवा से ढेर। अरे दादा, ई का होई गए हो? अरे का होई गवा का? का भरिया? ई का भय दादा, कैसे चोटाए वटाए गई नंदियो छोटको हो? लागत है मिर्गी उर्गी तो नाई आइ गा रहा, कहूँ गिरी परी रही चोटानी। अरे चुपाई मारत जाए, हमरे खानदान में मिर्गी मिर्गी नाई है केहू के। खड़ियावन है तो दखिनहा। हाँ, खड़ियायन। अरे हमार अम्मा, हम चोटान टान नाई है, मारी है दोनों जनी। हम ई अपने सखी से फोन बतुआत रहन, वही पौवा जौन जड़ावा खमियावा बैठी का, और पीछे से एक जनी हम्मे उलझार के बहाई नीचे, और एक जनी कूची लतवे ला ला। अरे दादा, यतनी मन बढ़ी तोहरे लोग हो, मने नंदी का मारती है ना सभाई लोग भौजाई होई का, पकड़ी का कचरिया काहे नाई रे छटकी? काहे नाई कचर पावत रहे, खवाई थे तोका, का करे? अम्मा कहाँ दुई कहाँ अकेला है? आ जाओ अम्मा, हमरे तो नाई विश्वास है कि ऐसा नन्हन करिहैं कि मार बैठी हैं। ए नन्हन काव नाई कह सकत ही, तुही कुल जानती हो। सुनि लियो बूढ़ा, अबहीं सौकिया रहा है, कहूँ इनका हाथ पियर कइ दो ना, इज्जत चली जाई, जान लियो भागा वाली ही, एक मिला गड़हा मछरी मारत हो, इस फोन पर लाग ही। ए, ऐसा कैसे उड़ावती हो हमरे बिटिया का? जाना पड़ा मछरी हुआ गन्हात हो का, गन्हावती हो को? जाना पड़ा हमारे बिटिया गन्हाउर मछरी हुआ है। हाँ तो जान लो गन्हाउर मछरी हुआ, तब गन्हाउर मछरी है यारी। अपने काने सुना गा है दोनों जनी। का रे छटकी, सही सही बताओ। हाँ अम्मा, हम बतुआत है, जब हमरे मर्दू निकम्मा निकल गए तो हम कहूँ हेरक परी कि नाई? देख लियो, देखियो बूढ़ा, अब तोहरे भय विश्वास, हम जानी था ऐसा नाई वंधन कचरे हुई हैं अन्हा। वही लाके आई दादा, बताओ मरद रहता मरद है, मुँह, अरे दादा, कही तो का हो, का मुँह से निकल जात है, मर्द रहता मर्द हेर ले, ऐसा होई जाए दादा। अरे हम तुहा खड़े फूंक दिया भाई, जो तो ये सत्य सतू करियो। हम अम्मा जाब तो जाब उन्हें एक साथ है। या मोटकी, हम तो यह कही था कि रंगे हाथ पकड़ गया भाई आज। अबही जानो इज्जत पानी रही गई। ई बड़ी जिद्दी, बड़ी बदर्राना बाय। हम तो कहित बाटी, एकर हाथ ही खरबसे में ही लागे पियर करो। और घर से बाहर निकलबे कर बंद। आज से ही घर से बाहर ना निकले पावे। आ जाओ अम्मा, कब तक क्यों रखाए पाई, झीन भरक दूध पियता लड़का ना आई ही जानियो। ये दखिनहिया, तै अपने जेठनिया का लइ ले और चली जा पंडित लगे। जा पूछ ले कि यह खरवसवा में बियाह करे लायक रहत है कि नाई। ई खरवसवा कहत ई कि वह मेर खरवसवा घत नाई होते हमा बियाह सियाह होइ सकत है। जाओ अम्मा, कहाँ तू सुन लियो दादा, जलजला त खरवा से ही है हुआ। ये हमा बियाह गवना नाई हुआ था। तिलवा गंजी के दिने गौर पर सेनुर चढ़ी जाई तब फिर बर देखवा शुरू हुआ था। भैया नहीं का इज्जत का बात बा। तू जाओ, पंडित वंडित का जनते ही हो, जहाँ अब दान दक्षिणा का लालच परवई बा, तहाँ कहिया हाँ, हाँ, कह दियो, कह दियो, है मुहूर्त। अम्मा हो, जेकरे अंदरवा ललिचिया रहा, वह पंडित हइये ना है, चला गहा जोधापुरी। दूसर के जने हाँ, उनके लालच वाला चक्का में बावा, कहिया खरवा से मना करो। या लोग, तोहरे लोग अपना पंडित होई गा हियो। जाई के कह दियो कि कोनो उपाय बताओ। देखे भैया लोग, ई ना कहो कि कोनो लवंडा से मछरिया से फंसी ही। कह दियो कि कोनो भूत प्रेत हुआ लगहर लाग बा, भूतवा कहत बा हम तोहसे बियाह करब। तो ई खन भागी भागी वही बगिया उगिया में जाती बा, भूतवा कहिया रहती बा। अपने मर्द अपनाई जाए कहती बा, कहती बा हम भूतवे पर रहब। ठीक है अम्मा, तो जात है। चलो हो दखिनहा, ऐसे कह के पंडित से पूछ लिया जाए, है इनके मुकाबले केहू मिला उला तो करवाओ कहूँ इनके। अब चलो बाबू, जौन पंडित कहिए तौन होई। आओ हाली। हाँ, हाँ, आइत है। अरे दादा रे, हथवा गोड़वा ना ऐसा मोथा, अम्मा एक गिलास पानी पिवाई दे, और ना करू यार वार बियाहवा हमार। अच्छा, नाक कटिनिया, तू नाक कटाओ, हम तहार बियाहवा ना करी कहा। पानी धानी तुहा कुछ ना मिली, वहीं जा अपने ससुरे अब पियो। 2 घंटा के अंदर तहार बियाह है, अब आजे कराई के भेजी थे तुहा कौन लिदरे दलिदरे खाथे। हे मोटकी पतोहिया, देखा करे एका कहूँ घुसुक ना पावे तो। जाई हम एक ठो टोपी धरा है नरदहवा के बियाह का, ओका निकाली दियई, दुल्हवा लगाई लियई अगर कौनो लड़का मिल गए। हेरे हारे, और सुन, एकर एक ठो साड़ी। हे अम्मा, एक ठो साड़ी तू लाल लाल पाए नाई रह्यू अपने नैहरे, तो कहत रह्यू कि बूढ़े जो पे का काव पहिनी, चमकौआदार, वह पहिना दे ना। हाँ, सही हो सवाए। हे, उ तो संदुखिया मा सबसे नीचे धरा है, ये तो जाई हेर दी। जाओ अम्मा, जाओ, जल्दी करो। सुतरिया वका देखा करिया, बड़ी गब्बर ही गफटा या सखा खोकरे, बहुत जांगर है, तन्हन का ढकेल के भाग जाई हर हर अब्बे। अरे अम्मा, हमरे अस पहलवाने मनई से कहाँ दाव पई हैं, तू जाओ निश्चिंत रहो। ए अम्मा, अरे नरदावक टोपिया ना लगवाए, दूसर मंगाई दे। लेकिन अम्मा, हम जाब नाई जेका तू हेरती है, हम केहू के साथे नाई जाब, जाब तो नहीं के साथे जाब अपने मछरी हऊ के। आ चुप रहो, अइया नहीं का मछरी हऊ के साथे जइहा, मछरी बेचिहा, मछरी वहीं ली लेव, बनायो, पिय लेव। मछरी आहे के साथे न का करब, ऐसे ना जगह कह देब कि मछरी खाए तहार बदा ना हुआ, मरी जाओ झुराक तू। देखत हू भौजी लोग, नाई दया लागत अम्मा के। घर का पुरान टोपी और घर का पुरान पावला साड़ी। अरे चुप रहो, वह मिल जात है तुहाँ बहुत है। हाँ, अब आएगा बाएग दादा दू दू ठौरा अपने अपने तरफ से तहार व्यवस्था कइ देब हमरे लोग। दादा तू जाओ यहाँ से। तोहरे लोग तो सोचते ही छुट्टी मिला नंदी से। पकड़े रहे रिया ललकी, गाफिल होए ना, ना तुराक भागी है। हमरे लोग तो एन्हे पकड़ला है भैया लोग, बहिनी लोग, और वीडियोवा होइ जाई बहुत लम्बा, अगर उहो जोड़ जाई तो आधा अब बिहान देखो हमें में की दोपहरिया का 1 बजे आई। अब रोज वीडियो एक ठो खाली डाल जाई कुछ दिन। अरे जीजी पकड़ो पकड़ो, हिली तनिक भरी है। ए, ऐसे पकड़ दरमिया से आप कहाँ भागे पई है? हाँ जीजी पकड़ यार, हम नीक बस चली जाए, घर खाली हुए।